ले जाई, बहुत शर्म लागत है। बियाह कइ लिहन लेकिन शर्म नाई खत्म भय मेहरारू के सामने। काहे काहे इतना हम लज्जाए लागिला। सैया, आई गयो। बोल बहादुर बोल, शर्मा ना बोल। अच्छा बोली था, दिल मजबूत कइ के। डार्लिंग, हम आइ गएन। अरे भतरू, तू आई गयो? कब से तुहैं अगोरी था, तब हनवेस बलाई था, बोलते नाई हो। आओ बैठो, आओ। भतरू, आयो बैठो। हाँ हो जानू, यह का तहरे बगलिया बैठा है? तहरे जान नाई परत है का कि केउ बगलिया बैठा बा? अरे नाही हो बहादुर जी, उ का है ना, नाटा भाटा यस हइये है, तो हमें कुछ जानी नाई परत है, महीन का हुआ बा, बैठा हुआ बा। अच्छा ठीक है, उ कुल बादी में बोली वाली, जाओ पहले ई कुल बदल लियो लहंगा वहंगा, तब तो हमें जाने पाइबो कि हम बैठा ही कि नाई बैठा ही। इतना कुल बोझ लादे है, जा पहले चेंज कर लियो, जाओ। आ गई डार्लिंग बदल के। तो तनी हरिया आओ, काहे इतना दूर बैठी हो? आओ हरिया। इतनी सुंदर हमें मेहरारू मिल गई ही, सुंदर गोल मटुअल सुडुअल एकदम खूबसूरत हीरोइन जैसन कि का बताई। अरे बाप रे बाप, ई तो आवत है। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, आवत है। का आवत है डार्लिंग? अरे बताइबो तब तो जान पाइब। उ बिना बताए जान जाबो। ई का रहा? बम, बम रहा, बम फूटा है, भौं से। बम? अरे गैस बनाए रहा तो पादी दिहन, का बम बम किहे है, तू नहीं पादे लेव का? हाँ सही कहालू डार्लिंग, गुस्साओ ना, वो होइ जाला, सबके साथ होइ जाला, हमरो साथ होइ जाता कब कब। हाँ, ढकेला ना हो डार्लिंग, काहे ढकेला लागेला तू? ये काली काली जुल्फे, हो, हो, ये कारे कारे गाल, हुआ है मुझे पहली बार, हुआ है मुझे प्यार, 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 प्यार। ये काली काली जुल्फे, हो, हो, ये काले काले बाल। अरे बाप रे बाप, ई तो फिर से आइ गा। ई दादा रे दादा, कौन गाना सुनाई दिन कि हमार गैसो उमड़ आए फिर से। हे डार्लिंग। हाँ जानू बोलो, आज तोहार दिन है, जौन बोल पाओ तौन बोलो। बोलो हमार करेजा, बोलो। तब पादली। काव कहियो? ई है कि पादली। फिर से आइ गए का? हाँ, अबकी बहुत तेज आए है। तब पादो, बैठा ही आराम से, पादो। बस करो, बस करो, बाप रे बाप, नाक में आई जाई जात है रे दादा रे, मोरी मैया हो। बस, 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 जानू, अब नाई पादब। कोई बात नहीं, कोई बात नहीं जानू, कुदरती है, कुदरती, भगवान का दिया सब कुछ है। भगवान ने जब बम दिया है तो पाद तो निकलेगा ही। अच्छा हो गया डार्लिंग, आओ, आओ, चुम्मा लेता हूँ तुमको, गले लगा लेता हूँ, आओ। देखो डार्लिंग, कुल करियो, लेकिन अबही पादियो ना। अगर जो अबही तू पाद दिहू ना, त कुल हमरे मुँह में भरी जाई। त ई करम तू करियो ना, अबही रुकी रहियो, रुकी रहियो, अगर जो तोहरे पाद आए होई तो। ठीक है बहादुर जी, नाई पादब, लेकिन कौनो हम जान के थोड़ी ना पादित है, अपने निकल जाला तो एमे हमार कौन बेजाह बाटे। हाँ दादा गुलप्पा, सीख यस निकराला, सिपवाला यस फैलाला, मार कचाहिन कइ दिया है ई पाद तोहार। अरे बाप रे बाप! कहाँ पे गुलप्पा? कहाँ भे जानू? चुप, जानू, जानू, जानू। पाद पाद के मारू दिमाग खराब कइ के धइ दिउ तब न वैसे। अब कहा तू का भे जानू? भर के पाद हमरे मुँह में। और का भे? त हमार कौन गलती है, पाद निकालत है? गैस बनाए है तो पादित है, माने हमार तू पाद रोक लेबो का? गैस बनाए है त काहे गैस बनाए है? हगे हगे नाई होबो त पादत ही भौं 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 भौं। ना होई, हग दियो, हग दियो, मार पूरा बवाल खत्म होइ जाए। है नहीं कहे, सुहाग रात का होइ गए, एकदम पदनी रात है। परेशान होइ गए हम पाद सुन सुन के। जाए था हम यहाँ से, दम घुटे लाग हमारे यहाँ पाद सूंघ सूंघ के। हाँ जाओ। हाँ जाए तो है, के रुका है? जाओ गन्हौरो, पादा ही रात भर, हम जाए थे। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।